और कोई नाहीं रहा, और कोई घर मा नाहीं रहा। आओ, आओ। वाह, ई तो गोझिया ले आयो। आओ, उठाए बैठाए ले, आओ जाओ, आओ, आओ। आओ भैया हमार। अरे, अरे, अरे दादा, बैठो, बैठो, लेव खाओ, लेव खाओ बच्चा। हाँ, खाए रहा, अबहीं तक पता नाहीं है कि कोई भैंस लगाई लिए। हाँ। छोड़ो भैंस बच्चा, हाँ, पिए, अभी तक पता नहीं कहाँ गायब रहे, अब भैंस लगावत है। भैया, दूध ऊध पियौ रहा? हमार तो यह लाइके दइ दिहिन, यह गोझिया खाओ, यह गोझिया लाइके दइ दिहिन दादा। कालिन से लिहे लोटा दौरी तो ऊपर से गोझिया खवाए दिए थी। हाँ, हिसाब से खायो बच्चा, हिसाब से खायो, नहीं तो जौन बीमारी धरी, फिर अस्पताल में भर्ती होए के पड़ी, घर के में नहीं। हाँ। एक जने यहाँ अब लगावे बैठे है भाई। अब इनका फुर्सत मिला। ठीक है भैया, अपने हिसाब से करो, जौन मन हो तौन करो। हाँ, हमरे बोले सबका बेकार लागत है। हाँ, सौकेरे भैंस लाग जाए, फिर नादब बाँध जाए, खूब बढ़िया से भूसा और सानी लाग जाए, दाना लाग जाए खाए, तब दूध दिया है। ये ठीक है, हमरे बोले सब रिसियात है, घर का मेहरुआ रिसियात ही। का करती तोहर महतारी? हाँ? भैया, ओ बच्चा, लो और खाओ, खाओ। पानी पीहो? घरे कोई होबे न करी। कहाँ गयो? पानी ले आओ उदित, पानी ले। घोराओ उदित का, घोराओ। उदित। हाँ, कह दो पानी ले आओ। पानी। हाँ, बस ठीक है। लेव खाओ, लेव खाओ। हमहू खाई ली। ये मेर गोझिया खाई ही काल गाँव में नहीं, दुइ तीन जन का देखा है, लिहे लोटा दौरे हैं। हाँ, एक जन से पूछा, "का भा भैया?" कहेन, "घरे बना रहा छोला और पूड़ी।" पप्पा लियो। हाँ, लाओ, लाओ। जाओ, नहाओ, धो जाए। स्कूल जाए का है? हाँ। हाँ? हाँ। हाँ, तो निकरो। भैया, लो खाओ। कहेन छोला पूड़ी बना रहा, खूब धई के दबाइन। बहुत जने समधियाने गया रहा, आइस खाए। हुआँ आइस खाए गए, हुआँ दक्षिणा पाई गए, वह बौरान है वह। हाँ, 100 रुपया दक्षिणा पाइन, 500 लगावे तब कहूँ ठिकाए। मार दाबो दाब खाइन, समधी आया है, और खाओ, और खाओ, यहन कह के परस के उनका थरिया भर खवाए दीन, खूब दाबिन। अब हुआँ डॉक्टर के परा। ये है मेरा दादा, ये लियो, खाओ बच्चा। सौकेरे लगाए के देखे इनका बाँध दियो। हाँ, अब बोर दियो खा। ठीक से पड़वा का दूध पियायो। ई नहीं भरे के नहीं, कुछ गार लीन करो। या लियो पकड़ो, उधर न देखो बच्चा, भैंस लागत ही। हाँ, उधर न देखो, खाओ। नीक नीक खाओ बच्चा। बाजार चलिहो हो? हाँ? बाजार चलिहो बच्चा? हाँ, जो खा ले हमार भैया, खा ले, खा ले, खा ले, खा ले। ले, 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 ले। हाँ, आओ खा लो। लियो, पानी पीहो? पियो। गिलसिया में लड़िका खाली पानी पाई। हमका पानी ना चाहिए। अरे, बहिर हो घर भर तू। घर भर बहिर है। लो भैया गोझिया खाओ। अब प्लेट भर गोझिया पठाई दी, नहीं मानो जैसे जिंदगी में गोझिया नाहीं देखे हैं। हाँ। लो, खा रहो बच्चा, खा रहो पूत। भैया रे, नीक है? हैं? हाँ, तो नीक दाम लाग है, महत्तव नीक है। हाँ, तोरा महतारा बनाई। लेव, आओ खाओ। इधर आओ, गोड़ ऊपर करो, गोड़ ऊपर करो, ठीक से बैठो, इधर हाथ लाओ। हाँ, ठीक से बैठो, ठीक से बैठो, ज्यादा मुरहई करिहा तो मुँहे मुँह पाथा, नीक नीक रहेव। ऐसे घर के मनई एक्को जने कहे म नहीं है, एक तुहीं ना हो, जे कहे म हो बच्चा। हाँ, मुहात तो हो। ले अपने बूते उठा के खाओ। खाओ, ये का टाइम है, खा ले बच्चा हमार, खा ले। ले, खा ले, खा ले, खा ले। रहा दियो, रहा दियो, हम खवाई दी। हाँ। अरे भैया हमार गजिया खात है। हाँ। ल्यो, पानी पी लियो। अरे, लइ जाओ, अब बांधो जाए। कुल गारी लेबो। कुल तुहिन गारी लेबो तो पड़उआ था, पीता था। हाँ। ले बप्पा, तोहार पानी। हाँ, हमार पानी। जिंदगी भर लोटम पिया, अब तू सबे हमका या गिलास में पियावत हो। गिलास में, मानो बीमार हैं हम। ठीक है, लो खाओ बच्चा। भैया, लो पानी पियो। नीक है, लो और खाई लियो। हाँ, हिसाब से खाए भरे के बच्चा, नहीं बीमार हो जावा जाई। हाँ? चाय पी हो? आदत डार देहे चाय का है। पियावे लागी चाह। अरे, आदत डार देहे दादा। ठीक है। ओ भैया, चाय ना पिया करो। हाँ? हाँ। लो, ऐसा हाथ में पकड़ लियो, काट काट धीरे धीरे खाओ बच्चा। हम कब तक खवाई दादा? हाँ। हम कब तक खवाई? यक्को ठो गोजिया भी नहीं खाए पाए। हाँ, देखो जैसे बाबा खात हैं, वैसे भैया खाए। खूब जुग जुग जियो बच्चा। हाँ, हमरे लगे बड़ा समय दियत हो तू। और तो घर के मनई हमका निहारा ताका नहीं चाहत हैं। हाँ। आहा।